हाँ, हाँ साहब, वो दुकान वाले से पूछ लेव, पहलवान का घर साहब। और साहब, हम खरंजे में खड़े हैं ना, आ जाओ साहब। ठीक, ठीक, आओ। हाँ साहब, ये खड़े हैं ना, आ जाओ, आ जाओ साहब, आओ, आओ, आ जाओ साहब। आओ। हम साहब वही है जो साहब आपका काल फोन करित रहा। यार, तुम चूतिया हो, ये पहले बताओ। जब अगला कोई फोन काट रहा है तो घुसे पड़े हो। एक तो गलत टाइम पर तुम फोन करे हो। पढ़े लिखे हो कि नहीं ना? हाँ साहब, थोड़ा पढ़े हैं। साहब, हमार अम्मा हारे चली गई हैं, ताला बंद कइ के। और साहब, आओ, बैठ जाओ, आओ साहब, बैठ जाओ, आओ। बैठ जाओ साहब, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ साहब, बैठ जाओ। बताओ। साहब, हमका बियाह करे का है। हाँ, हाँ, तू तो हमका उहे खातिर तो आया ना। हमारे अम्मा का रोटी पानी में बहुत परेशानी जात है। अच्छा। हाँ। तो इके पहले तुम्हारा बियाह भा कि नहीं भा? साहब, सही सही बताई? हाँ। बियाह भा रहा है। हाँ। तो कैसे छूट गई मेहरिया? मर गया कि का बा? नहीं, मरी नहीं है साहब। हाँ। साहब, एक दुदहा आवत रहा है, वही के साथे भाग गए साहब। सबका 50 रुपया लीटर दूध देत रहा, हमें घर में 30 रुपया लीटर। हम साहब जान न पाएन। हमार अम्मा कहा दी रहा है, या तो मेहरिया का चलन खराब है। ए साहब, हम समझ न पाएन। अब साहब चली गए, दुदहा का बहुत पता लगाएन। हाँ। और साहब, हमसे नीक नहीं रहा दुदहा। अच्छा। हम वैसे बहुत नीक रहा। हाँ, हाँ। तो साहब तबहू भाग गए। कतो कतो साहब हम शराब वराब पी लेत रहा। पीते खाते हो? अब नहीं पीत। हाँ। पहले कतो कतो पी लेत रहा। तो शादी के कितने दिन बाद भागे मेहरिया तुम्हार? 3 साल के अंदरे साहब भाग गए हुआ। अच्छा। हाँ, 3 साल के अंदरे भाग गए। ठीक है, तो यो बताओ। हाँ साहब। तो बियाह करा चाह रहे हो तुम? हाँ साहब, बियाह करे का हमका। हमारे अम्मा का रोटी पानी में बड़ी परेशानी जात ही। अच्छा। हाँ, बूढ़ी है माता जी हमार। हाँ। हाँ, तो परेशानी बहुत होती साहब, और हमहू का साहब। तो और कोई दिक्कत तो नहीं तुम्हारी शारीरिक? नहीं साहब, कोनो दिक्कत नहीं है। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा। देख लियो। खड़े हो। हाइट तुम्हारी कितनी है? 5.5, पता नहीं साहब। यो फीता लगाओ, ऊपर से लगाओ। हाँ साहब। आ जाइए नहीं रे। हाँ, किताबों के। ये तो दाब लो, ये उतारो। अच्छा, अच्छा। का करो तो, और कुछ कमाई धमाई तुम्हारा का है? हाँ साहब, कमाई है। हाँ। भैंसीवा पाले हन। हाँ। तो भैंसीवा का दूध एक टाइम का बेच लेई थी। सीधा करो, सीधा। हाँ। हाँ। अपने उंगल से नापो जरा, कै उंगल है? चार, सीधा सीधा रखो यार। हाँ साहब। हाँ। 4, 4, 8। ठीक, ठीक। और साहब, कै फुट के बन गवा हम? 5 फुट 9 इंच के हो। हाँ साहब। खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो। हाँ। हाँ। 5 फुट 9 इंच। जी साहब। हाँ साहब। 5 फुट 9 इंच। पहलवान नाम है ना तुम्हारा? हाँ साहब, पहलवान नाम है। पहलवान, हाइट 5 फुट 6। हाँ। सीना? पहले फुला, फुला के। हाँ साहब। सीना फुलाओ। फुलाओ पहले सीना। ये गर्दन कहाँ पीछे कर रहा हो? तो सीना फुलाओ। बिना फुलाए। यार, तुम्हार मेहरिया चली गई, तुम्हारे बहुत गलत होइगा। अब साहब, उनके बार बार हमको होश न दिवाओ साहब। हैं? हमको बहुत उनके साहब बार बार होश न दिवाओ साहब, बहुत चाहत रहे। रोज शाम की दुकान से सोहन, हलुआ, मूंगफली। बैठ जाओ, बैठ जाओ। साहब, सब साहब, रोज लावत, चली गए साहब। कोई रोग दोग किसी प्रकार का? नहीं साहब, कुछ रोग दोग नहीं है। हाँ? हाँ साहब, ठीक है ना। ठीक हो? हाँ साहब, ठीक है। सांस लो जल्दी जल्दी। लो, चना चबाओ। ये साहब, चना। चना चबाओ, देखिए, क्षमता देख ली जाएगी, तुम्हारी शारीरिक क्षमता कैसी है, कैसी नहीं। चबाओ। हाँ साहब। हाँ। दांत कमजोर है का? हाँ साहब। या फिर हाँ, हाँ। दबाई डाल? हाँ। हाँ, बड़ा वाला। ऐसे मुँह करके करो, थोड़ा बास आ रही मुझे। हाँ, अब मुँह फैलाओ। दांत वांत हालत तो नहीं ना है? हाँ। ठीक, चबाओ। ये बताओ। हाँ साहब। जैसे रोटी वोटी बना लेती हो? हाँ साहब, बना लेई थी रोटी वोटी। ऐसे अम्मा हमार बीमार होइ गई, तो साहब रोटी बना लेई थी कतो कतो। बूढ़ी है। लड़ती तो नहीं तुम्हारी अम्मा? नहीं, हमार अम्मा लड़ती नहीं है। हमार अम्मा जो बहुत पूजा पाठ करती है और दूसरे के बहुरियन का चाहती है। अच्छा। फिर अपने बहुरिया कहने चाहिए। हाँ। तो मुर्गा उर्गा बन लेते हो? हाँ साहब, हम सब बन लेते। बनो मुर्गा तो। कितनी देर बन सकत? साहब, जितनी देर कहो। अच्छा। उठक बैठक, बस, बस। हाँ। उठक बैठक? हाँ, कर लेते। हाँ। बस, बस, बस। ठीक। गांठी में कोई दर्द वगैरह? नहीं, नहीं। ठीक है, देखो। गरम तो नहीं भाई? हाँ, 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 बढ़िया। ठीक है साहब। अच्छा। हाँ। जैसे कोई गाली वाली दे तो गुस्सा कितनी देर में हो? तुमसे बातें ये लिए पूछी जा रही हैं। हाँ साहब। अगर मेहरिया जो है, अगर राखक है, हाँ। तो ये सब सारी चीजें क्वालिटी हो जाए, तब महीने मेहरिया रह पाई। साहब, हमका गुस्सा नहीं आवती है। हाँ। हाँ, हाँ। हम ये लड़ाई और गुस्सा साहब हमका नहीं आवत। एक बार हमार साहब बियाह करा देव। अब फिर देखो हम अपने दुल्हन के कौता राखी थी घर में, तो रहन न तुमके मिली। हाँ, हाँ, हाँ। अगर कंप्लेन भय तो चली जाई बा। नहीं, नहीं साहब, नहीं साहब। समझो? हम लड़ाई झगड़ा नहीं करे साहब। अब आप एक बार हमार बियाह करा देव साहब, अब फिर साहब देखो। बियाह हम करा दे, अब तुम ठीक लाग रहे हो। हाँ। समझो? जो है, वो सब ठीक है, लेकिन उनका सही से राखे के पड़ी। हाँ साहब। है ना? और साहब, वो दिन आप फोन में कहत रहो कि फार्म क्या कुछ, साहब, कितना पैसा फार्म क्या लागत वागत है? फार्म का फीस जो है, 1500 रुपया है। आओ साहब। हाँ। और साहब, जैसे अब बियाह के बाद दे देई हम? नहीं, कुछ तो जमा करे, फिर फाइल चार्ज पहले जमा। 1500 पूरा, पूरा ले ले हो? हाँ। पूरा? एका जमा करे के पड़ी। और सुनो, हाँ साहब। अब कोनो कोनो औरतें रहती हैं लड़ाकू, कोनो सीध मिल गए। हाँ। अब सबका बायोडाटा लीन जाए, जैसे तुम्हारा लीन जा रहा है। हाँ, हाँ साहब। अब तुम्हार यो हम हुआँ ऑफिस में देबे, हाँ। हुआँ साहब मैच करइहैं। हाँ। तो हमसे बड़े साहब हैं, वहाँ मैच करइहैं, देखिए तुम्हार के उम्मीद मिल रहा है। हाँ साहब। हाँ, तो वही हिसाब से तुमका मिली। और साहब, कब तक? बहुत जल्दी, बहुत जल्दी। हाँ। हाँ। साहब, नवरात के पहले न पहले साहब करवा दे। नवरात के पहले हो जाई। और सुनो, हाँ साहब। फीस तुम एका जमा कर दियो और जो है गुस्सा तुमसे पूछता है, नहीं, कुछ नहीं बताओ है। हाँ, हाँ साहब, बताओ। गुस्सा उस्सा नहीं आवत तुमका ना? हाँ साहब, हमका गुस्सा नहीं आवता है। जैसे थप्पड़, दो थप्पड़ मेरे वो मार दे तो कोई दिक्कत तो नहीं? नहीं साहब, मार देहैं, मार देहैं, घरैती नहीं। अच्छा। हाँ, कौनो और 1000-2000 वो डेली का पैसा चाहिए खर्चा का, दे पाइयो? हाँ साहब, 100 रुपया रोज दे देवा करब। 100 में ना काम चले, कम से कम 200 रुपये ले घूमी। तो एक पड़िवा हम आउ गाभिन ही। हाँ। तो वहू बिया जाई, तो दूध दे लागी। हाँ। तो दोनों के दूध बेचे लागब, तो साहब पैसा हमें लेके आज दे देवा करब। हाँ, ओके, तुम जैसे एडजस्टमेंट करो। हाँ साहब। समझो? हाँ साहब। और खाना वो बनाई ना। हाँ। हाँ। वो अपनी मर्जी से खाना बनाई मेरे वहाँ। जैसे हमारे अम्मा का बुखार उखार आ गया तो वही ना बनाई है। नहीं, बुखार उखार उनकी मर्जी के है। अच्छा। समझो? अरे ओकर साहब, मर्जी, मर्जी हो। बियाह करा देव साहब, चाहे हम साहब खाना बना लेबे। भाई समझ रहे हो? हाँ साहब, हम अभी आओ करवा लबराए में देव। तुम बियाह के देखो। हाँ साहब। बियाह बिना मरे ना जाओ। अबे ठीक हो, हम तुमको समझा रहे हैं। नहीं साहब, बियाह बहुत जरूरी है, हमारे अम्मा के बहुत परेशानी जाती और साहब हमहू का। वो तो ठीक है, समझ रहे हैं। हाँ साहब, जौन कहियो हम वही ता करब। और किसी प्रकार के अंदरूनी कोई कमी तो है नहीं? नहीं साहब, कुछ नहीं, हम ठीक है, न खांसी आवे, न खुर्रा आवे, और साहब बढ़िया है। अच्छा। हाँ साहब, अब जब बियाह करा लेहो तो साहब, अब पूछ लेहो हम घरैतिन से कि हम कौता उनका राखा है, कसत राखी थी। हाँ। हाँ साहब। चलो ठीक है, तो फिर हम चल रहे हैं ना। साहब। हाँ। आज फीस तो नहीं आए। हाँ। मैं फीस कौन दी साहब, ऑफिस आई हो आपके, हाँ। तो होई दे देबे। हाँ। साहब, लड़का गधेड़न का थोड़ा सा होली का त्योहार है साहब। यो का? खोवा ले आ जाओ साहब, खोवा थोड़ा सा ले आ जाओ साहब। खरीदा के घरे का? नहीं, घरे का है। अम्मा हमार उठे ना है। हाँ, हाँ। हाँ। साहब, बहुत बढ़िया साहब है। हाँ, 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 हाँ। ठीक है साहब, एक बैग में डाल ले आओ। चलो ठीक है, कि का जरूरत रही यार? अरे साहब, साहब कहो ता से बियाह हमार करवा दो। जाए, हो जाए, हो जाए। हाँ, साहब। हाँ। ये फाइल चार्ज वगैरह जो है, देखो, हाँ। ऑफिस से जो चीजें हमका बताए हो, हाँ। एक बार तुम्हारे पास फोन आई। हाँ, अच्छा। ठीक है? हाँ। तो वहाँ से पूछी है, तो जो चीजें हमका बताए हो, हाँ। कि जैसे वही चीजें बताओ, कुछ बदल उदल के ना बताओ। नहीं साहब, अब जो आपसे बतावा साहब, वही, हाँ। उनसे बता देबे। हाँ, हाँ। कि हमका गुस्सा नहीं आवत है, हाँ, हम गुस्सा मुर्गा बन लेत है, का, हाँ, का? हाँ साहब, गुस्सा हमका नहीं आवत, है ना? बता देबे हम। हमार दांत नहीं हालत है, हाँ। हमार ये है खांसी खोटा, कोई शरीर तो हम बिल्कुल फिट है ना? ना, ठीक है। साहब, आप देखबे भाई, वो सब बता देबे। हाँ, हाँ। हाँ। चलिए फिर। हाँ साहब, चलो। चलो। साहब, ध्यान रखो। ठीक, ठीक, हाँ। ठीक, ठीक। हम बहुत परेशानी में हैं साहब। हाँ, हाँ। आपसे रो के कही थी, हाँ। हमारे अम्मा का बहुत परेशानी है। ठीक। हाँ साहब, चलो फिर। चलो साहब। रहो ना। हाँ, हाँ।